अपने मेहरारू नौकरी पावे खुशी में 3 तारीख के रामायण करा, पूरा गाँव खियाउब, तूसे दुनो जने आ जाए। ठीक, हम चला आउब। नाहीं, नाहीं बोलावत है, ठीक बा, आज जाए, पतरी उठाए, ठीक बा, ओकर साफ सफाई किया है। पतरी साफ करब हम? अरे भाई, जौन बचा खुचा रहे, खाए ले जाया। हे हो। हाँ। कोचिंग जाते कुछ पैसा दइ दे। जात हू? हाँ। ला, ला, ज्यादा पैसा ना जानत हू, इतना बा। ध्यान से पढ़ू अच्छे से, ठीक है? कहत रहे कुछ पैसा और दे देते, जौन फार्म भरे रहे ना, हाँ। ओकर पेपर होई वाला है तो किताब लेबई। अबे पैसवा बा ना जानत हू, हम कतौ से जुगाड़ करी थे, व्यवस्था करत ही, शाम तक तोका हम दे देब, ठीक है? चला ठीक बाटे, हम जात ही, हाँ? हाँ, जा, जा। ठीक। जा, एकदम ध्यान से पढ़ू, जा। हे भगवान, इतना जवन आए, हम कष्ट सहि के अपने मेहरारू के पढ़ावत ही, हमार मेहरारू नौकरी पाइ जाई बस, चाहे जैसे नौकरी पाइ जाई, जान हम तोका जवन आए 5 किलो लड्डू चढ़ाउब। का रे हे रे हे। का माई? तैं इतना ऋण कर्जा लइके ओका पढ़ावत है, का जनी भियान पढ़े लिखे के बाद नौकरी सौकरी मिले दौ ना मिले। अरे माई, तू टेंशन जिन, हमका अपने मेहरारू के ऊपर बहुत भरोसा, जानत हू, उ नौकरी बिना पाए माने ना, उ नौकरी एक दिन उ हासिल कई के रहे। का पता मिले कि ना मिले? अरे। इतना गारंटी के साथ कैसे कहत है? अरे सुबह शाम कोचिंग जात बा, ठीक बा, ट्यूशन पढ़त बा, घरे ऊपर से पढ़त बा, कहाँ कहाँ खाना ना बनवे देत है, खाना हमइन बनाइत है, ओकर लुआ लत्ता कपड़ा हमइन कुल धोइत है, सारा काम हमइन करत है, ओकर सिर्फ यही कहित है तू किताब खोल बैठा पढ़ा हमेशा, हमेशा उ पढ़ते ही रहत है, उ तो काहे नौकरी न पाए? उ तो हम देखते ही है, तबे तो कहत बाटी है। हाँ तो? हाँ तो। अगर मनई जौन है 24 घंटा में 20 घंटा पढ़त बा, तब वो नौकरी न पाए, तो जान ला कुछ न पाए। अरे पढ़ाई से ना कुल हो जाता है, आजकल ना घुसौ लागत है, घुसौ। घुसा फुसा ना जाने, ठीक है, हमार मेहरारू जौन है नौकरी लेके रहे, 100% ओकरे ऊपर हमका भरोसा है। बस माई कबो धन जिन करे, हम चाहे भीख मांग के पढ़ाई, चाहे उधार लेके पढ़ाई, चाहे जौन के पढ़ाई, अपने मेहरारू के पढ़ाउब, बस एक ना सुनब तोहार हम। चलो ठीक बाटे। हाँ जा। हाँ। हे रानी, हे रानी, हाँ, हे रानी, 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 रुको, रुको, रुको। अरे का भा? माई जानत हू का कहत हन हमार? का कहत हन? कहत हन मेहरारू जौन है अपने पढ़ावत यार, ऋण कर्जा लेके भीख मांग के उधार बाड़ी लेके पढ़ावत है, यार बार मजदूरी कई के। और तोहार मेहरारू नौकरी नहीं पाए त का करबा? अब तू बताओ, नौकरी पाबू कि नहीं पाबू? अरे राजा, कैसन बात करत हा? भला हम नौकरी काहे ना पाउब? जेकर मनसेधू दिन रात मेहनत करत अपने मेहरारू के पढ़ावे बरे, तो ऐसा होइ सकत कि हम नौकरी ना पाउब? और हमार बात ध्यान से तू सुन ला, तू कहबू ना ऋण कर्जा काढ़ के, भीख मांग के, मजदूरी कई के, जैसे तू कहबू वैसे हम करब। जितना तोका पैसा चाहे उतना पैसा देब, ठीक है? अगर तोका 10,000 चाहत बा, हम 20,000 देब, तू हमसे डबल पैसा ला, ठीक है? लेकिन नौकरी लेके रहा, काहे से हमरे इज्जत के सवाल है, हमरे नाक के बात है, ठीक है? नाहीं तो अगर नौकरी न पाबू, हमार माई बदनामी करबे करे, नात बात रिश्तेदार, हमार गाँव समाज इतना थू थू करिहैं ना, कहिहैं सरऊ और पढ़ावा मेहरारू के, ला और पढ़ावा, सरऊ कूदे रहा बुढ़ाई दाई, मेहरारू पढ़ावत रहा, जौन है बियाह हो रहा, का जरूरत है मेहरारू पढ़ावे के? अरे तू परेशान जिन हो, तू काहे इतना टेंशन लेता है बतावा? तू दिन रात मेहनत करता है, कहूँ करे घरे काम करता, कहूँ करे घरे, कहूँ हुआँ काम करता है, इतना मेहनत करता खाली हमें पढ़ावे बरे। अगर हम नौकरी ना पाए तो हमार जिंदगी बेकार बाटे, समझे? हम नौकरी पाए के रहब, चाहे कुछ भी हो जाए, चाहे हमका अपने नैहरे से ना केतनो उधार बाड़ी लेके पड़े, लेकिन नौकरी हमें पावे के है। अरे रानी, तू टेंशन जिन, हम जिंदा बाटी ना, तोका नैहरे से उधार ना लेके पड़े, ठीक है? तोका हम पैसा देब, आज अब्बे जात ही ना, हम पैसे के व्यवस्था करी थे, शाम तक तोका तोहरे किताबी के लिए पैसा जौन आए, हम लाई दे देब, चाहे जैसे दे देब, ठीक है? ठीक बाटे, लेकिन तू हमरे प्रति ना इतना ज्यादा परेशानी जिन उठावा, ठीक है? हम देखा, हम तोहरे लिए बिल्कुल जानता हूँ, टेंशन फ्री बाटी। अब हमका तोहरे ऊपर पूरा 100% भरोसा है, तू नौकरी लेके रहबू, ठीक है? लेकिन हमरे माई जौन है, वही बोलत हिन। अब ई बारे देखा, 24 घंटा पढ़त ही ना। 24 घंटा जिन पढ़ा, हाँ। अब दिन भर में ना 48 घंटा पढ़ा। 48 घंटा? हाँ। सोबो न करी? भाई, हम कहते कम सोवा, एक आध महीने जिन सोवा। तोहार पेपर कै दिन बचा बा? 20 दिन। तो जब तोहार पेपर 20 दिन बचा बा, तो दिन रात पढ़ा अब। चला, ठीक बाटे। हाँ। हम जाते ही, लेट होता। हाँ, जा, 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 जा। चला, बाय। Bye, bye, bye. केहू बा भैया, आवा भीख दे देता हूँ। अरे केहू बा ना, चला भागा, जब देखा तब भीख मांगे पहुँच जाता है, भागा। अरे काका, आवा रे, देखा तो हियाँ बा। अरे तोहरे सुनात ना रे, केहू बा ना घरे में, भाग जा, भीख ना मिले। अरे काका, आवा, बड़ी मजबूरी में हमार, चला आवा। अरे यार तू? हाँ काका, भीख दे दे। अरे यार, तोहार हट्टी कट्टी शरीर बाटे, पढ़े लिखे होता, चार पैसे कमान होता, किस भीख मांगत हा? अरे जनता ना, हम तो पढ़ नाहीं पाए, हम सोचते अपने मेहरारू को ना अच्छे से पढ़ाई दे, उहे नौकरी पाई जाए। अरे यार, जब तोका पैसे की जरूरत रही, केहू से उधार मांग ली होता, बाद में ओका दे देता, कौन जरूरत रही यार भीख मांगे की? अरे जवन सेठ नाई है ना, हाँ। सीताराम सेठ, हाँ। उनके हियाँ ना गए उधार लेहे रहे, तो आज फिर गए उधार ले, हमरे मेहरारू किताब लेके आए, कहेन जौन पिछला लेहे ओका जमा करबा तब उधार देब, बार बार उधार ना देब। हम कहे उधार केहू से माँगे से बढ़िया है अपन दुइ पैसा भीखे माँग लेई। अरे तो यार, मजदूरी धतूरी कइ लीन तो पाइ जाता पैसे। अरे कमवो तो नाहीं ने, मजदूरी करत रहे, 300 रुपये पावत रहे, 2 दिन जौन है ईंटा गारा के, तो आज फिर गए उनके, कहतन भैया अबे काम नाहीं भैया। चला ठीक भैया, तहारो कृपा जी भैया। हाँ, अगर पढ़ लिख ले मेहरारू नौकरी पाइ जाए, मान ला हम नाहीं पाए, कम से कम मेहरारू तो अपन सपना पूरा कइ ले। जा मेहरारू के सपना पूर करा। यही 50 देता, भीख काका कुछ बढ़ाइ देता राजू। अरे, हमरे मेहरारू किताब लेके बा। अरे भैया, इतना ही दे दे, जान लो, उतना बहुत दे दे। चला काका, ठीक है, आशीर्वाद दे, हमार मेहरारू नौकरी पाइ जाए। जा, जा, खुश रहा, खुश रहा। हाँ, ठीक है, भगवान तोहार भला करें, जो लड़के बच्चे हैं, तोहार कोढ़ी हो जाए। का? सारे नहीं के पड़वा शरीर लियन, आई हन ससुर नियति भीख माँगे, चार पैसे नाहीं कमाए के, एन्ना सारे भीख माँगे के धंधा बनाइ लीन बाटेन, न मेहनत करी, कुछ न करी, आराम से पैसे पा जाई, दुइ आखर बोल बोल। अरे पागल। भैया हो, ए भैया। का हो? भैया भीख दे देता। तू यार गाँव के मनई हो, गाँव में भीख माँगत है? का करी भैया, मजबूरी है भीख माँगब। कौन मजबूरी बा बतावा? मेहरारू पढ़ावत है भैया, पैसा नाहीं जानते हैं। पैसे नाहीं बे? नाहीं यार। देखे हमरे के ना ऐसे दुकान खोल ला, ठीक बा, चाटे समोसा के। अरे तो भैया ठेलिया ले खातिर, माल भरावे खातिर, माल साल कहाँ से ले आउब, मैदा वैदा? पैसा चाही ने। जौन भिखिए माँगत हा, कुल पैसवा का करबा? एका अपने मेहरारू को ना किताब लाइ के देबे। पहले दुकान खोल लो, उससे कुछ पैसे बटोर ले, तब किताब खरीदे। भैया बेवरा न बतावा यार, 10-20 रुपये दान दे जानते हैं, भगवान तोका भला करिए, मालिक तोका तरक्की दइए, बहुत आगे जाबा। आज तोहर जानते हैं 5000 धंधा होए, 5000 के। ठीक बोला, पकड़ा। हाँ, लावा दे। अब अगर 5000 के ना भा, हाँ। संझा के लौटे तोहका बहुत गरियाउब, एका ध्यान दे। हाँ। भैया, ला पकड़ा। हमार आशीर्वाद है ना, हाँ। 5000 का तोहर 10,000 धंधा हो सकत है। ठीक बा, जा। हाँ, जा भैया, जा। जा, चली, जौन है, दो चार दुआरे और माँग ले, ओकरे बाद मेहरारू हमार जौन है, नौकरी पाइ जाए, किताब ओकर लाइ दे दे, पढ़े। भगवान आज ना सुनतन, कबहूँ सुनिए। चली, जौन है, गाँव अब। करे हे, हे। हाँ। तै कर्जा लइके ना आया घाने, अब भीखो माँगे लागे। हाँ, तो का करी, मेहरारू हमार कहे जौन है, हमका पैसा चाही, किताब लेके बा, हमार दिमाग काम ना करे, पैसा कहाँ से आवे, तो हम भीख माँग ले। अरे, साँड़ अस बाटा, मेहनत कइके पैसा कमाए। हम देखा, मजदूरी कइके देख ले, भीखो माँग ले, ओकरे बाद उधारो बाड़ी ले ले, अब चाहे जौन करे के पड़े, कुल करब, लेकिन अपने मेहरारू के पढ़ाउब। मतलब भीखो माँग के? हाँ तो? तोहार ना मत म्यारी बा, मत म्यारी बा, और कुछु नाई। अरे ते ऐसे अनेरे जाई मजदूरी, जौन है कैले मेहनत कैले, कतौ काम रहे तब करब, वैसे ही जाए नहीं तहे मेहनत कर देई। कौनो बिजनेस कैले? बिजनेस करे के लिए पैसा चाही, पैसा देबू? पैसा देबू? लाओ दा, 5 लाख रुपये चाही। जौन पैसा रहा कुल तोहरे बियाहे में खर्चा कर दे। बियाहे में खर्चा कर दे, पैसा 5 लाख देबू? 5 लाख रुपये दा, खोल दे जौन है कपड़ा के दुकान, शोरूम। अरे स्वामी। हाँ। ई का तू अपन हाल बनाए लिहे बाट्या? अरे जानबू ना रानी तू। कैसन फाटा चीटा कपड़ा पहिने यहाँ? अरे तू एकर टेंशन जिन ला, हे पैसा लेके आए, ठीक बा? ला पैसा पकड़ा। मतलब तू हमें पढ़ावे के लिए, हमरे किताबी कॉपी के लिए तू भीख माँगत हा? अरे तोहरे जौन है पढ़ाई के लिए कुछ भी हमका करे के पड़े, भीख माँगे के पड़े, मजदूरी करे के पड़े, चाहे जौन सब सामने से गिड़गिड़ाए के पड़े, भैया बाबू भीख दे दे, करेजा लाला भीख दे दे, चाहे जौन करे के पड़े, लेकिन हम करब और तोका पढ़ाउब और तोका नौकरी लेके आए बस। बतावा, आज के जमाने में ऐसन कौन मनसे तो होइहीं जौन अपने मेहरारू के लिए भीख तक माँगत होइहीं? जानता है राजा, हाँ। हम नौकरी पाउब ना, सबसे पहिले तोहरे लिए कुछ करब। तू हमरे लिए इतना मेहनत करता है, हम पूरी दुनिया के भूल जाब, लेकिन तोहे जिंदगी में कभो न भूलब। तोहरे यस पति भगवान करे ना, हर मेहरारू के मिले के चाही। इतना सपोर्ट साथ देता है ना कि का बताई तोका हम। हे ननका हे। हाँ। खाली भिखिए माँगे के रहे, कुल पैसो पाए रहे, दाना पानी नाहीं पाए रहे। दाना पानी पाए रहे, वो बेचे तब जाके पुरान हा। इनकर जौन किताब है ना, 2000 रुपया लागे तब किताब मिले, ठीक बा। 1500 रुपया नगद पाए रहे और 500 रुपया गेहूं चाउर। अब तो हम इतना मन लगाए के पढ़ब, इतना मन लगाए के पढ़ब ना कि हम नौकरी पाए के रहब, चाहे जैसे जौने हालत में, लेकिन नौकरी पाए के रहब। और नौकरी पाए के बाद में सबसे पहले तोहार सेवा हम करब। तोहार 20 दिन बचा पेपर ना, अब मोबाइल वोबाइल ना चलाओ, ठीक है? कुछ ना चलावत है। हाँ, सीधा जौन है पढ़ाई फोकस करा, तोकर नौकरी लेगा, ठीक? हाँ, ठीक बा। ई बताओ, सबेरे से तो कुछ खाए या खाली भीखे माँगत हा? का करी बे, कुछ खाए पिए ना है, पेटवा में भूखिए लाग बा, लेकिन जौन है हम कहे पहले तोहार सपना पूरा करब, खाना पानी थोत रहे। और जान तो हमार बात ध्यान से सुन ला, अब तोका उठत, बैठत, सोवत, जागत, हमेशा किताब जौन है ऐसे खोले रहे के बा। अगर बाथरूम में जात हूँ ना, अगर बाथरूम में बैठी हो तो वो ऐसे किताब खोले रहा, अगर कतौ जात हो खेते होते में ऐसे किताब खोले रहा। और ओलरत वैसे ओलरी रहा, ऐसे किताब खोल के पढ़त रहा। मतलब एक्को बार तोका जौन है किताब बंद ना करे के। हम ना बंद करब, एकदम ना बंद करब। जब तू हमार ढाल बन के खड़ा है, तो काहे हम हिरासी? हमहू डटी रहब, डटी रहब, जब तक कि नौकरी ना पाई जाब। हाँ। अब एक काम करा, हाँ। चला तू पहले खाना खाई ला। और सुन ला हमार बात। हाँ। तोका जितना पैसा चाही, उतना पैसा तोका देब। अब्बे हम संझक जौन आए ना, फिर भीख मांगे जाब। फिर मांगे जाबा? अरे तो भाई, तोका और खर्चा पानी कहाँ से आई? रोज जब जा तू ट्यूशन, तोका रोज 500 रुपये के चाहत है, वो कहाँ से आए? हाँ, ई बात तो सही कहा था। देखा, डाका जिन डावे लागा उनके चक्कर में। मेहरारू ले कुछ भी करे के पड़े, चोरी डकारी जौन करे के पड़े ना, कुल करब। करा दहिजरू क नाती, जवन मन तवन दुनो जने करा। जे एकदम ना तुसे मारे हाथ गया ना, पूरा गाँव नाक नुकुरो कटावत राजा, तू चिंता जिन करा, तू जितना हमरे पर मेहनत करत हा ना, जब हम एक बार नौकरी पा जाब ना, तोका राजा बनाए के रखब, राजा जैसे दशरथ गद्दी पे राजा बैठा रहथिन, वैसे हम तोका बनाए के रखब। जवन गाँव देश में तोहार नाक कटत बा ना, जितना ही नाक कटत तोहार ना, उतना ही नाम होए। जब नौकरिया हमार मेहररुआ पाए ना, तब जवन है कहिया फलाने के पतोहिया जवन है नौकरी पाए के सरकारी, तब ठीक तो है। सब जने इहे सोचिए, फलाने पतोहिया की तरह महू अपने पतोहिया के बनाई दी पढ़ाई लिखाई के। अरे, अब तक तो सही रहा, जौन है भिखिया मांगे के रहन, भिखिया मांगे, एका बदे कहत ही है। हम कहत है मेहरारू के पढ़ाओ, नौकरी पाए जाए, कौन बुराई भीख मांगे में? चला ठीक हो, जा मांगे आवा। चला खाना ना खा चला। स्वामी, चला। आवा। सारे बस बहलवन में घूमा और कोनो काम नाई बा। देखता सीताराम बेटौना के भीख मांग मांग के अपने मेहरारू के पढ़ाए सा, ओकर मेहरारू आज नौकरी पाएगी। जाते ही ओकरे ही बधाई देई। हमहू चलते ही। आओ। सितारा, ए सितारा, बाटू नाई घरे में का? हाँ, हाँ, बाटी, बतावा का हुआ है? जल्दी से अपने पतोहू के बुलावा तो। अरे बतावा का भा? अरे हम तोहका ना बताब, तोहरे पतोहू के बताब, जल्दी बुलावा। क्या होता है हम? अरे दहिजरू के नाती आवा बाहरे, हम बोलावत ही ने। इजा बड़ा होशियार लड़किया बाटे। अरे जनतू ना, खुशी वाला माहौल आए, कुछ समझतू हमें ने। हाँ, हाँ, बतावा। आओ पतोहू आवा। अरे, अरे, ई का करे जाता, बियाह करे आई है, हाँ? अरे सितारा, हम बियाह नाई करे आई बाटी, तहार पतोह नौकरी पाए बा, एका बधाई दे आई बाटी, सुनत हो कि नाई? अच्छा, ई बात है? हाँ। अरे, तो बुढ़ाई गया है, इतना नाई जनता कि मेहरारू को माला नाई पहिराई जाते, बधाई देवे आई है तो ओइसे ही दे। अरे, खुशी वाला माहौल रहा, हम सोचे मलवा डाई दे। जानत हो सितारा, हाँ। तू जौने हिसाब से मेहनत कइके ना, अपने पतोहू के पढ़ाऊ लिखाऊ हो ना, तहार पतोह नौकरी पाए के, तहार नाम पूरे गाँव में रोशन कर दिन, रोशन। ए बुढ़ऊ हे। हाँ। ए कौनो मेहनत हमरे पीछे नाई करे बाटिन, जानता है, मेहनत और संघर्ष हमार मनसेधू हमरे पीछे करे बा। हमार मनसेधू दिन रात एक करे समय पढ़ावे लिखावे, बेचारा भीख मांगे, ऋण कर्जा ले, उधारी ले, हमें पढ़ास लिखास जौन हिसाब से ना, आज जौन भी अपने मनसेधू के वजह से, ई बुढ़िया के वजह से ना, ई हमरे जिए के लगाए रही नहीं। कहत यहाँ अपने जौन है मेहरारू पढ़ावत है, लिखावत है, उ फेल हो जाए, पास ना होए, लेकिन हमरे मनसेधू के जौन है मेहनत ना, उ हमें पास कराई दी है। का सितारा, कैसन मेहरारू हो, हाँ? अरे तो बेटवा, हमरे ये है ना, दूसरे के थोड़ी ना है। हम डेरात रहे, इतना पैसा कौड़ी लगावत हन, उधार लेत हन, कहाँ से भरी ही? हम एका बदे डांटत रहे। जानता हूँ पतोहू, जौन हिसाब तहार मनसेधू मेहनत कइके ना, गली गली में बेचारा भीख मांग मांग तोहका पढ़ाए सा, हम जानत रहे एक ना एक दिन ओकर नाम तो जरूर रोशन कर देबू, आज कर दिहू है। अरे अब ना 180 बैनर छपवाए है पूरे गाँव, पूरे गाँव बैनर लगवावे के खी और सब जनही कि हाँ हमार मनसेधू हैं, हमरे मनसेधू के ना एकदम तरक्की बोलियाई देबई। ए, बात तो सही कहत हऊ, इतिहास में तोहार नाम लिखे जाए। इतिहास में, टाठी में, भूगोल में, सब में लिखा जाए। और एक बात जान ला, तू हमरे गाँव के पहली ऐसन पतोह हऊ जौन नौकरी पाए बाटू। और का, हम तो सब पतोहन के ना बतावे के चाहब कि भैया हो, पढ़ा लिखा, मेहनत करा, अपने दम पे अपन खर्चा चलावा। सास ससुर से मंगबू, मनसेधू से मंगबू, का फायदा? अपने दम पे अपन खर्चा चलावे के चाही। अब तोहरी देखे देखा पूरे गाँव वाले अपने पतोह के पढ़ही लिखही और नौकरी पठही। और का, सब नाम रोशन करी। हाँ। हे सुनत हा, आवत हऊ, कहाँ गया? कहो, कहाँ बाट्या? आवा जल्दी। जे भिखी मांगत हैं, उनका बुलावत रहू का? हाँ, हम अपने पति के बोलावत हई। इनकर मनसेधू हन। इनकर? हाँ। ओ हमार मनसेधू रहेन, जौन भीख मांगत रहेन। बेचारा कमाए धमाए के भीख मांग के इनका नौकरी पठाई देस। हाँ, नौकरी पाई गए हम, अब बढ़िया आराम से राजा के जिंदगी जियब, अपने मनसेधू के राजा बनाई देब। का बात है कि भीड़ लाग बा? ऐसा सम्मानित करे आई हम सब। ए बेटवा, हम जानत रहे, जौने हिसाब से तू मेहनत करत हा, तहार मेहरारू एक न एक दिन जरूर सफल होए, आज सफल होई गई। चुप सारे बुढ़वा, जानत हऊ एकरे दुआरे भीख मांगे गए ना, काहे भाग से भीख ना देब। आज सरऊ आई है जौन सम्मानित करे तू। नहीं, दीन रहे, हम दीन रहे। दे रहे, लेकिन चार बात सुनाई तब दे रहे 50 रुपये वो। कहो। अब जानत हऊ पतोहू आजकल कितना गरीबी है, पैसे कौड़ी के ऊ लगा है। ए, चुप रहा, जानत हऊ दुनिया का जानत हऊ रीत है। जब तक तू गरीब रहबू, जब तक तू कुछ न रहबू ना, तोका सब लाते के मारी दुरदुरइहीं, ठीक बा? लेकिन जैसे नौकरी पाबू, जैसे आगे बढ़े लगबू, कहीं भैया हम जानत रहे तू नौकरी पा जाबा, तुरंत जवन है कुकुरन ने पहुँच जइहें चाटई। हाँ, एक काम करते हैं, बैग लेके आवत ही ना, तो चला जाए दोनों जने ड्यूटी पे। किस ड्यूटी पे? हे भैया, हे, तहार मेहररुआ सैकड़ सैकड़ नोट कमाए, मान हमें कहूँ ऋण कर्जा के जरूरत है, दे दिए भैया। बात सुन ला, गरह डीजे करे, ठीक बा? अब पूरे गांव डीजे जौन है बजवा के नाचब, अपने मेहरारू नौकरी पावे खुशी में। 3 तारीख के रामायण करब, पूरा गांव खियाऊ, तू से दुनो जने आ जाए। ठीक, हम चला आऊ। खाए ना बोलावत, ठीक बा? आज जाए, पतरी उठाए, ठीक बा? ओकर साफ सफाई किया है। पतरी साफ करब हम? अरे भाई, जौन बचा खुचा रहे, खाए ले जाया। हे स्वामी, हे, कबो हाथ जिन करे, जल्दी चला, लेट हो जाए। चला। कहाँ जात है बेटवा हमका छोड़ के? कहाँ जात है, कहाँ? हमार मनसेधू हमरे साथे जात है, जहाँ हमें रूम मिला बा ना, जहाँ नौकरी करब, वहीं हमरे साथे रही, हमका अपने साथे साथे ले रहा, समझू? हमरे जौन है कामयाबी के पीछे हमरे मनसेधू क हाथ है, तो हमार मनसेधू हमारे साथे जाए। चलो स्वामी। चला। अरे तो तू जा, तोहका ड्यूटी मिला, उहू के लिए चली गई, बताओ अब हम अकेले ही रहबै। अकेले न रहबू, जब बेचारा मेहनत के भीख मांग के पढ़ास लिखास, तब तो ना दिहू 1 रुपया। आज आई हो जब पतोह नौकरी पाई गई, मोटी मोटी गड्डी ले आई। अरे दहिजरू नाती, कहाँ से दई देइत? बड़का आइहा बोले, हला अपन माला लेके जा। ए, चल रे, चल। हाँ, जा। रख के जल्दी जल्दी आवा। अरे तो भाई, हमका कपड़वा ना पहने दू, आवा जल्दी जल्दी, ऐसे ले चलबू? अब तू कपड़ा के लिए काउ करे परेशान बाटे? जब हम नौकरी पाए गए, अच्छा खासा पैसा कमाब, तोका एक से एक कपड़ा पहनब, तोका हीरो बनाइ देब, हीरो, समझे? ई जौन चिरकुटहा कपड़ा पहने है ना, उतर के फेंक दा। रानी, तू हमार कितना ख्याल रखत हू। हम तो सोची जौन है तू नौकरी अगर पाई जाबू, हमका छोड़ देबू या फिर हमका जौन है भुलाइ जाबू। काहे से ना हम बहुत जने सुने बाटी, अगर जेकर मेहरारू नौकरी पावथिन ना, अपने पति से तलाक ले लेथिन या फिर अपने पति जौन है छोड़ देथिन, उनसे जौन है प्यारे नहीं करथिन। लेकिन तू जान हमरे बारे में बहुत सोचत हू, बहुत हमार ख्याल रखत हू, हमका जौन है अपने साथ साथ ले आए बाटू। हाँ, तोका अपने साथे बर लिया चलत ही ना राजा, हम नौकरी पे चली जाबे, घरे बर्तन, चूल्हा, झाड़ू, पोछा, खाना, ई सब के करे बतावा? मतलब हमका हुआँ झाड़ू पोछा कपड़ा धोवे लिया चलत हू? हाँ, अब तो हमरे साथे के होए के चाही ना, हमार मनसेधू है तू, कम से कम इतना काम कर लेबा, बर्तन चूल्हा बनाओ, खियो, माजब धोब तू करबा, हम जाब बढ़िया आराम से हुआँ ड्यूटी पे, जल्दी चला, 8 बजे वाली बस छूट जाती ही रह जाबा। हम ना धोब धाब, ठीक बा, एक नौकर कैलू हो। अबे नौकर ना आई, अबे कुछ दिन करा, ओकरे बाद सोचब नौकर के बारे में। आवा, तू खुदे नौकर है। चला ठीक बा।